अरे अजगरवा, ए दहिजरी के पुतवा, तोसे हम कहेन हा कि घर से बहिरे कहूँ निकर कर जाए ना, त आया हस आपन जियरा बचाए के हियाँ सूता है, हैं? हियाँ सूता है रे दहिजरी पुतवा पनसेरहवा। देखो भाई, हम्मै गारी दिहौ ना, नाहीं तौ ठीकौ नाहीं परी। घर का जाइत हन त दुनहौ पतोह चर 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 आग लगाए रहत हिन। ओकरे बाद में बहिरे निकर के आइत हाँ त तू आग लगाए रहत हिउ पीछे पीछे। का हुआ? हाँ? का रे दहिजरी पुतवा पनसेरहवा, अजगरवा, तोसे हम कहेन हा कि दलिद्दरवा के घर के बिटिया के बियाह ना कर, बिटिया के बियाह ना कर, त ते काहे नहीं माने रहा? हैं? काहे नहीं माने रहा? बताओ हमें। देखो, ना हमें माने मनावे के कौनो बात नहीं है कि माने मनावे के कौनो बात होय। यह रहत है कि तोरा तीनों मिली मिल के अब ओकर घर से निकासी करा चाहत ही और कुछ नहीं करा चाहत ही। आ हम ऐसे बगल होई के घूमा चाहित हन कि कम से कम वहू के देखो बनवारी केर बप्पा, हमरी बौरही केर कहा मानव। दुनहा पतोहिए जवन नहीं, बड़की और मझिलकी, दुनहा मिली के यह कहब है कि छोटकी के घर से निकासी करवाई दियो। तो हमरा यह कहब हुआ था। देखो, जब से आई है, जब से घर में दलिद्दरी पड़ गई है, आटे के नाव नाई लियत है कि आटे के नाव ले लिए। तब बनवारी केर बप्पा, कुल मिलाए जुलाए के, ओकरे बाद में गमछाहे से पूछ लियो और उनके घर से बेघर कइ दियो, घर में ना रहे दियो। के जाने हमरे पचन के किस्मत में बड़ आदमी लिख गए हुए, तो बड़ आदमी होइ जाई, लेकिन जब ले उ घर में रही छोटकी पतोहिया, तब ले बड़ आदमी होए के कौनो चारा नाई परी, काहे कि दलिद्दर घर के रही और दलिद्दरी सापि गवा है हमरी घर में। देखो, ना तो बढ़नी आटती है और ना खइका पानी आटती है। हैं? इतना दलिद्दरी पर लिहा है घर में। अरे तू कैसा से बोलत ही बनवारी केर माई? हैं? मने पूरी फौज के साथ में बारात लइके गएन हा, अब आज वका हम घर से बेघर करबै, तो बताओ ओकरे दिला पे काव बीती? तोहरे तिन्हा जनी सास पतोह बैठ के यह दिन रात मथना मथत हियो। हम तो कही दूध दही लइके मथना मथत हियो, लेकिन नहीं, तोहरे पचन यह कुल बात लइके मथना मथत हियो। तो हियाँ से चली जाओ, नहीं तो अब चढ़ई अड़ा मारब। इतना जान लिहौ, बहराई जाबौ। यसे जहु जतियावा से कौनो नीको बात नाई कहे लायक है। नाई जानती हो बाबू भैया बहिनी लोग, वह जवन कुछ कही दियत ही, वही केर बात सूंघती है कि काव कहती है, काव नाई कहती है, और कोई केर बात ध्यान नाई दियत है। दहिजरी पुतवा, यह करब कि दुनहा मिली का तान दियब। ओकरे बाद ये जब चार जून खाना नाई पइहें, तब अकलियसन उनका घर से बेघर कई दिया है। हाँ। देखा बाबू, कहत होबो कि कहे पा बुढ़िया बड़ी टियड़ हही, जेठनिया दुनहा बड़ी टियड़ हहीन, लेकिन नाई, यहमे बुढ़िया जेठनिया केर गलती नाई है। अरे सबसे तू छोट छोटारा हयू, तना यह सब केरैया उठ जा, तनी अपन दुआरा मुहारा बहार के चिकनाई लियो, पानी धानी भरी लाओ, खाए का पानी के जून होई जाती है। लेकिन नाई, अबहीं ले उ वही घर मा सूती ही। हाँ, अब्बे जब उठी तब कही कि या बूढ़ा हमें हई लइ आवो, हमें हऊ लइ आवो, हमें 5 लाख रुपया दे दियो। यह कुल ओकरे 56 गंडा केर बात आवत है। लेकिन यह है कि जब दुनहा पतोह हमार साथ दिया हैं, तो हम उनका घर से बेघर कइके तब रहब, मानब नाई कि मान जाबे हम। अगर जा कहूँ छोटकी पतोहिया के हाथ लगा दिहू बनवारी केर माई, तो तोहारी जवन चुरकिया है नाई, चुरकिया पकड़ के भजाई दियबे और जाए के वहीं कुलौआ में गिरबू, जवन गौवा के पछू कुलौआ है, बचबू नाई जिंदा जान। हाँ, नहीं तो हमार मूड़ खसकाई भर ना, चली जाओ हियाँ से उठ के। दादा भागी हियाँ से, ई ना भे कहूँ पाद दिया भड़ाक से। तहाँ का पता लागे कि वैसे बहुत मोटा है, दूसरा उड़ जाई। काहे कि एकर पदसिया जवन नाई है, बहुत कस के बमकत है, जैसे बंगू वाला दगत है। दादा भागी हियाँ से, भागी। चली देखी घर का। जरिक पुतवा, मेहर बसुआ है, मेहर बसुआ। हाँ, जहाँ चाटे कर पाई जाती है, हुएँ कुकुरवन खातिर ढुक जाती है। कुकुरवै लेखा, कुकुरवै लेखा ढुकती है। हाँ, दहिजरी पुतवा का भगवती माई लूट के लइके जाती ही अब हियाँ। कि जब कुछ हुए हमार पतोहिए, दुनहा पतोहिए हमार साथ दिया हैं, आ जा कहूँ हमार पतोहिए भरपूर हमार साथ दे दिया हैं। तब अजुए, अजुए हम उनका घर से निकासी करवाई देबै। ए बड़की पतोहा, बड़की पतोहा, ए बड़की पतोहा, मझिलकी पतोहा, कहाँ हिउ हो दुनहाउ जनी? हैं? कहाँ हिउ? बड़की पतोहिया रे, अरे कहाँ चले गई रे? काहे नाई बोलत है? कब से हम चिल्लाई चिल्लाई कर मरी जाइत हाँ। बप्पा से कहेन हा कि या बप्पा, हमें कौनो झपड़ी मा देख के बियाह करवा दियो, लेकिन ऐसन बड़ानी घर देख के हमार बियाह न करवाओ, जौने घर मा तीन ठो चार ठो जेठान रहिहैं। लेकिन बप्पा हमार कहिन कि या बच्चा, खाए के अपने मर्दे के कमाई, तो दूसरा के काहे छाती फाटी, हैं? यही के लेखा बप्पा हमार बियाह कइ दिहिन। अब आज दुनहा मिली, दुनहा जेठनिया हमार ससुइया, तिनहा मिली मिल के गुट बनाए ही, राय सलाह किहे ही कि नाई है, ओकरे घर मा पहुँचते घर दलिद्र होइ गवा है, ओका घर से बेघर कइ दिया, हैं? आखिर कवन हमार कसूर है? बताओ, हमें दुइया चार साल, दुइया चार महीना नाई बीता है, तो ऐसा हमरे एक ठो आरो औलाद होइ गई है अगवा, तो हम केकरे मुहारी पर लइके जाबे अपन आल औलादी, हैं? बताओ हमें। देखा बाबू भैया बहिनी लोग, तहरे पसंद खाओ। अरे, एक मूठा चाउर दिहे हिन, कहत हिन कि हमरे चार मिला हन, चार मूठा चाउर बनाइब, आ तू अकेले ही, तू एक मूठा चाउर बनाव। भला ई बताओ बाबू भैया बहिनी लोग कि एक मूठा चाउर में पेट भर जाई, हैं? लेकिन हमार सास एतना हमका दुख दियत ही कि ओतना ले हम सोच नाई पाइत हन। आ ससुइये भर नाई, दुनहा जेठनिया, दुनहा जेठनिया ऐसे मुँह जोहे रहत हिन। ई नाई कहिहैं कि नाई है, कम से कम अभी दुइये चार महीना बीता है बियाहवा भये, त हँसी खुशी मन से रही, एतना नाई सोचत हिन। का रे दलिद्दरवा केर बिटिया, अबहीं ले तोरे खाइका पानी केर कौनो सूलै सहूरा नाई रहा, आज कहाँ से आई गवा रे? हैं? कहाँ से आई गवा? ए अम्मा, आपन जबान सोच समझ के निकारा करो। ऐसन सोचो कि हम आपन जबनिया एतना हिफाजत से निकारी कि अगला हमरे ऊपर गलत निगाह न डारे, और नाही तो तुहसे हमें कम जिद्दी नाई हिन कि कम जिद्दी कम बुरी हिन। जवन गत का तोहारी करब ना कि वतना तू सोच नाई पाइबू जात जवावत मा। हाँ, हम तो जानित हन कि वह दुई पतोहन का लइके चुम्मा चाटत हिउ, लेकिन अंतिम वखत मा हमहीं कामे आइब। एतना जान लिहो, अपने खूँटे गठियाए लिहो, भले हमका घर से निकाल देबो। हम पूरी राय सलाह सुन लिहन है तोहरे पचन के, हम अजुए जाए खातिर तैयार हिन, लेकिन यह है कि हमार बबुआ के बप्पा आए जाते तो हम उनसे तनी बतियाए लिए कि हाँ, वह का कहती हैं हमरी बारे मा। ए देखो, हम तुहू से बहसी के बहस करे नाई आयन है, हम पूछे आयन है कि हमार बड़की पुतहिया कहाँ ही, मझिलकी पुतहिया कहाँ ही। तोसे हमसे कौनो ताल्लुकात नाई है कि कौनो ताल्लुकात हुए। ए बूढ़ा, जब कौनो ताल्लुकात हइये नाई है, तो तू जाई के हेर नाई पावत ही, तोहार ठीका लिहन है कि तोहरे बाप के ठीका लिहन है, हैं? कि जौन हम हेर के बताई, उनके पचन के ऊपर हम निगाह धसाए रही, काहे खातिर हम बताई देई, हैं? बताओ हमें। अरे भैया रे भैया, कैसा से कौने बाती पे इतना गर्मी देखाई रही है? हमरे तो तनिक तनिक डर आवे लागी है कि ई न हो कहूँ झोंटा उखराई के मारे लागे हमका। हाँ, बलाई ले पहले दुनहा पतोहियन का, ओकरे बाद में जवन फैसला होई तवन कई के हम मानब। देखो छुटकैत रहीन, देखा छोटकी पतोह, तू आपन जबान कैंची निहाइन के चलावत ही। अगर जा कहूँ बेटवा हमार आई गवा, त हम पूरी बात वका बताइए के रहब, एतना जान लिहो। हाँ, जवन तू कचर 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 हमसे जबान लड़ाई है, अबहीं देखो छइया महीना नाई बीता है, कैसन या कचर कचर जबान लड़ावत हिन। अरे फुलवा केर माई, हाय देख, हाय देख, हमार कपड़वा बहुत तेज दुखात है, तनी दौड़ के पकड़े हमार गठरिया तो, नहीं तो का पता लगी कि हमार कपड़वा फाट जाई। अरे भैया, ई रोवत काहे ही? कुछ लागत है माई हमार कहबै किहिन है हमरी मेहरारू का, तब्बे हमार फुलवा रोवत ही, नहीं तो हमार फुलवा रोवत नहीं कि वैसे रोई दिया ते। आई गयो हमार बच्चा, आई गयो। देख लियो अपने पतोहे के, अपने मेहरारू के करतूती देख लियो। अबहीं तक कर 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 आग लगाए रही घर मा। हाँ, एक बात नाई बोलन है, एतना भर कहन है कि ए दुलहिन, का भई, खनवा होई गई है, त कहत ही कि बनाई के खाए नाई पावत हो, और काहे खातिर केहू के दुआरी चाटत ही। हाँ, ऐसे जवाब देते हैं ठहाका ठहाका। अरे माई, का तू हमरे ही आगे सिपुआला पीटत हो? आय? कौआ के आगे झउआ ना उन्हाव माई, हम पूरी बतिया तुहार जानित हन। सुनन है बगलवा खड़ा होई के, पूरी बतिया सुनन है, समझियो? लेकिन यह बात है कि जह दिन हमरे मेहरारू के घर से निकासी होई जाई, वह दिन हम तोहरे पचन का चैन के नींद सूते नाई देबै कि सूती जाओ, एतना जान लिहियो। अरे बच्चा, ई तो कैसन हमरन के ऊपर दाग लगावत हौ, हैं? कैसन दगवा लगावत हौ पुतवा? बताओ, मने ऐसन कब्बो होई पाई? तुहार माई कब्बो ऐसन तोहरे बारे मा सोची नहा, जेतना तू आज बुद्धिया दौड़ाई दिहे है। देखा सोनक बप्पा, देखा कैसे कच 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 झूठ बोलत ही। अबहीं ले आई रही ही, कर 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 बाजत रही। एक मुट्ठी चाउर दिहे है, कहती है इतना बनाई कर खाई लिया, ओकरे बाद अपने भतारे से कहि दे बाजारी से खरीद लावे। आय, तो इतना ये मनबढ़ होइ गई ही, हमरे पचन के दावा हिस्सा नाहीं है, जवन है जवन बड़की पतोहे का है, मझली पतोहे का है, हमार नाहीं है। आखिर यही घर के पतोहवा हमहू तो होई, हैं? बताओ हमें। अच्छा सोनवा के माई, तै चुपान ना हो, तै चुपान ना हो। जवन यहरे ईजा करिहैं, हम सहाय खातिन, आ बदला लिये खातिन, खूंटा खूंटा गाड़े खड़ा रहबै। इतना जान लीहैं, एक कदम भी पीछे नाहीं हटाई, कि एक कदम पीछे हटाई देई। अरे देखा, 2 महीना के तरकारी लायन है, अपन आई है बढ़िया से बनावा चटके, आ दुनहा जने खावा जाई। कउनो बाती पे टेंशन ना लियो, समझियो? जब ले हम जिंदा रहब तब ले तुमका हम आस नाहीं गिरावे देबै कि आस गिराए दियो जमीनी पे। हे सोना बाबू, हमरे बहुत डर लागत है, बहुत डर लागत है कि तोहार माई भौजी जवन दुनहा जनी नाई ही, ई ना हुए कहूँ हमें रतिया में बहुत बड़ी से बड़ी सजा दिए लागे। खाली इतने भर कहत हिन कि घर से बेघर कइ देबै। अगर घर से बेघर कइ दिहे तो बताओ, नान मुनी लड़िकवा लइके हम केकरे मुहारा पा जाइब? हैं? केकरे मुहारा पा जाबै सोनक बप्पा? जरा सा भी टेंशन ना लियो, वहमें हमार जिम्मेदारी है। जे जे हमरे मेहरारू के ऊपर आँख निकाल दिहिन, उनका आँख निकाल के हम बहिरे ना रख दिहन, त हमरा नाम गमछाहे नाई। इतना जान लिहे, बहुत सजा दिए के आवत है, बैठे बैठे लीलत ही, ओकरे बाद में बहुत सजा दिए के आवत है, हैं? बहुत सजा दिए के आवत है, त हमहू देखी थन ऐसे कि कितना सजा दिए थी ये पचन। अरे बड़की जेठानी, बड़की जेठानी हो, कहाँ गइन आखिर बूढ़ा, हैं? कहाँ गइन? एका भतार काटी के निकरिहें कि नाई निकरिहें घरा महकी? पूरा सामना लइके त हम बहरवा निकरवाए दिहन है, लेकिन वह कहाँ चली गई हैं? केहू का बताए बगैर, हैं? कहाँ गइन? का मालूम मझली देवरानी, का मालूम कहाँ गई हैं, कहाँ नाई गई हैं। नाई है फोनवा मिलाई के तनी देखो कि कहाँ गई हैं। हाँ, तनी जल्दिया करो, नहीं तो कहूँ अगर मर्दा आए जाई ना, तब अब हमरे पचन के खटिया खड़ी बिस्तरा गोल कई देई। हाँ। धीरज धरा भतार काटव लोग, बहुत लब्भा लाग रहा कि हाँ छोटकी पतोहिया के घर से बहिरे कइ दिया, लेकिन घर से बहिरे के कहे कि अब्बे तोहर ही दुनहा जनी घर से बहिरवा होइ जाबो। हाँ, देखियो चाहे। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देखो, आपन जान बचावे खातिर हम आई के हियाँ दिवाली मा चबक गयन है, ना त केहू हमें हेरे पइहें, ना केहू हमका बुलकार पइहें, त काहे खातिर हमार जान जाए जोखिम मा, हम सेफ है सेफ में बचा रहब। हे दलिद्दरवा घर के बिटिया, का करत है हियाँ खड़ी होइके? जाते नाहीं, जाते नाहीं? जा, जब आपन कुल सामना लइबे किहा हस घरा मा की, तब अब काहे हियाँ खड़ी होइके रोवत हस टुकुर टुकुर? हैं? लइ ले आपन बिटिया जा। काहे खातिर जाई मझली दीदी? हैं? काहे खातिर जाई? जैसे तुहार हिस्सा हवे घरा मा, वैसे हमरा हिस्सा है, बखरा है। हम वैसने नाहीं जाबे, हमहू के चाही बंटवारा, धन जायदाद चाही। हाँ, देखो, देखो, सोना के बप्पा जात रहन खाए खाए, तहन देखा लाते से मार दिहनी, तारा खाई का पानी सब गिर गवा है। हैं? केतना सबे मनबढ़ बनी ही, केतना हम बर्दाश्त करी? कहो, भौजी, ई तू का किहे है? हैं? का किहे है हमरे मेहरारू के साथे मा? बताओ हमें। तू त ह बड़की भौजी, तनी त कुल के डांटे गासे लायक के हैया है यो, हैं? कम से कम तू दनिस्ता सियान होइ गयो, त इतना त सोच लिया करो कि आखिर का करे खातिर झगड़ा बवाल मचाई घर मा, इतना नाहीं तोहरे बुद्धि फैलती है। अरे गमछाहे भैया, हमार तो वहमें कौनो गलती नाहीं है, ना कौनो जानकारी है। आयन है जब हुआँ से देखेन है दादा, आपन गठरी मुठरी लइके घर मा में की बहिरे होइ गई हैं, तो बताओ वहमें हम काव कही, हैं? काव कही बताओ हमें। ओहो, तू केहू से पूछी जाची नाहीं है, ओकरे बाद पहिले में गठरी लइके निकर पड़ी हो घर मा महकी, हैं? देखा सोना के बप्पा, ये तीनहु जनी नंबर एक के झूठ बोलत हिन, नंबर एक के। हाथ पकड़ के मझली जेठानी घर, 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 देखो चप्पला उप्पला सब दुआरिया के लंगिया परा है ताको। वहाँ से घेरौता लाई है गोड़वा पकड़ के, पूरी हमार पिठिया भर कटि गवा है, हैं? तब बताओ आखिर हम का करी, जाई घर छोड़ के कि न जाई? यही तीनहु जनी, हम यहाँ जुन के वहाँ जुन, वहाँ जुन के वहाँ जुन, ऐसे भूखे मारत हैं सोनक बप्पा। ये पचन कहत हिन कि तोर मर्दा कहूँ डोल के चला जाई देश परदेश, तो तोका हमरे जिंदा भूजब वदे घर मा। तो ऐसन करे सोनक बप्पा कि जहाँ जाए हुआँ हमका संघरिया मा लइके जाए, घरा न छोड़ के जाए, अगर हमार जनवा तुमके प्यारा होई तो। अच्छा, चुपा, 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 चुपा। एन्हरे भैंसिया खाए खाए बरियान ही चकियावाई। यही मना कहती है कि बलाई के पुलिस आ देखो छोटका भैया, आपन जबान अपने लगे रखेव, नाहीं तो खींच के हम तोहार जबनिया तोहरे हथवा मा थम्हाइबे। तोहरे दम हुए, दम हुए तो तनी हथवा लगाई के देखाओ हमरे शरीरिया पर, तो हम जान जाई कि हाँ, तू केतना अमीर घर के बिटिया हुआ। वही धाई के टेंगरिया तोहार हम ना फाड़ दी ना, ई जवन तोहार कनवा घुघुटवा है, सारा कनवा घुघुटवा तोहरे मुँह मा घुसिया दिया भाई। हाँ, चकिया घातिन, खाए खाए के मोटान ही, हमार मेहरारू यही मा भूखन मरी जात ही, पियासन मरी जात ही, जैसे उ लइके बैठे थी, वकरे आगे से थरिया छोड़ लेत ही। ये मेरे चकिया भाई, भैंसिया। का हुआ गमछा हे? का एतना हल्ला गुल्ला मचा है घरा मा? आई गया बप्पा, आई गया। अरे यनहरे तिनहा मिली, तिनहा मिली हमरे मेहरारू के पीछे एतना बड़ प्लान बना लिहे हैं कि जैसे हमरे मेहरारू के ना देखें कुल, तो बार बार हमेशा हमेशा खुश रहें। हाँ, हमार घर उजाड़ा चाहत हैं। मने बताओ, एतना सुंदर चिकन हमार बिटिया है, हैं? तो हम कैसे अपने मेहरारू का छोड़ देई? हमार घरा छोड़ के केहू के मुहरवा पा जाई, तो लड़िकवा का बोला जाई? आय बप्पा, काहे नहीं है भैंसियन का समझाए दिया क्यों? अरे गमछा हे भैया, वनहरे बेहया ही, बेहया, एक नाई तीन के तिनहा मिली बेहया ही, जतनाई कटबू, वतनाई हरियाई, वनहरे कब्बौ न सुधरिहैं, कि वनहरे कब्बौ सुधरि जाएं। हाँ, तो हमार यह कहबी है कि तू आपन मेहरारू लइके दियस परदियस मा चला जा, लेकिन यन्हरन के लगे आपन मेहरारू लड़िका राखेव ना, यन्हरे बैरी दुश्मन होए तोहरे मेहरारू के। हाँ, निकासी कइके तब्बे मानिहैं यन्हरे। देखा बाबू भैया बहिनी लोग, दुनहा जेठान, मझली जेठानी, बड़ी जेठानी, ओकर बाद में सास, तिनहा जनी मिलके हमका घर से बेघर कइ दिहे हैं। हाँ, हाँ, बूढ़ा हमार कहत हिन कि छोटकी पतोहिया के घर से बेघर कइ दिहन है। देखा बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन देख लिया, आज हमरे दिल का ठंडक पहुँच गवा है। छोटकी पुतहिया का हम घर से बेघर कइ दिहन है, अपने घर मा वही की हम निकाल दिहन है पूरा कोहड़ी भंडी के साथे मा। हाँ, अब कौनो जरूरत नाई है कि वो हमरे घर मा आइ जाई। आ तोहरे पचन भैया, तनी देखा, ओका फिर बतायो ना कि हाँ, यही के लेखा हम निकाल दिहन है। और नहीं तो लाई के हमरे मुहारा पर पुलिस खड़ियाइ जाई, तो केतना भरी मुनासिब के बात होई। अरे, कहाँ रही हो अम्मा? आय, कहाँ रही हो? अब हियाँ आई पहुँच गई हो सर से। आय, कहाँ गुल होइ गई रहा? अरे दुलहिन, जानत रहन है कि तोहरे पचन एतना कमवा कइ जाबो, यही के लेखा हम चली गएन हाँ अपने सखी से भेंटाए खाती। हाँ, अब तो जीव का शांति मिली जाई, उनका घर से बहिरे कइ दिहन है, माने नाई है, केहू का सटियाए नाई है कि केहू का सटियाए देई। अब हमरे जीव का एतना आनंद आई कि ओतना ले हम सोच नाहीं पाइबे।